नमस्कार, प्रणाम। मैं हूं पवन गोस्वामी और आप सुन रहे हैं अवधी कविताएं। तो भैया, हम आज आपका कविता सुनावे जाइत है। आज मेला है, आज मेला बीत गवा है। और कौन मेरवा के मेला आज बीता, तो घर से लइके मेला तक, मेला से लइके घर तक कविता सुनइबे। बहुत मज़ेदार अवधी कविता, हमार लिखी कविता हुए। तो यह का आप लोग सुना जाई। कविता थोड़ा बड़ी होइ जाई, लेकिन आनंद आइ जाई। और एक बात और हम आप लोगन से कहित है, अगर कविता अच्छी लागी तो देश के हमरे प्रधानमंत्री एक बात कहिन है, वह बात हम आपसे कहे जाइत है कि अगर कविता अच्छी लागे तो लाइक, सब्सक्राइब और शेयर, कम से कम पाँच-पाँच दोस्तन मा ई कविता शेयर कइ दिहो, हमार मेहनत सफल। तो सुना जाए कविता ई कि कातिक मेला के होए तैयारी, कातिक मेला के होए तैयारी, बड़े दिन बाद आवा अब की बारी। कातिक मेला के होए तैयारी, बड़े दिन बाद आवा अब की बारी। कि रंगई बुधई और खरभन के माई, बांधे पूड़ी सब्जी और गलका मिठाई। कि रंगई बुधई और खरभन के माई, बांधे पूड़ी सब्जी और गलका मिठाई। कि निकरी अठिलाते निहोरन के भौजी, निकरी अठिलाते निहोरन के भौजी, निहोरन के भैया बड़े मनमौजी। और कहीं निहोरन से मेलवा न चलिहो कि भैया के साथे तू घर ही तू रहिहो। कि निकरे लाग गौवा से खचाखच सवारी, निकरे लाग गौवा से खचाखच सवारी, बैठो काका जल्दी हम टेसन सिधारी। कि बड़का और छोटका, मझिला और संझिला, बैठी रहे टेम्पू मा मचावे खूब हल्ला। कि पहुँच गई टेसन उतार धरिन झोरा, और पछुआ बयार चले खाए खूब हिहोरा। कि पहुँच गई टेसन उतार धरिन झोरा, और पछुआ बयार चले खाए खूब हिहोरा। कि बैठ रहे टेसन पर गाड़ी निहारें, बेर बेर सभे अपन घूंघूट उघारें। कि बैठ रहे टेसन पर गाड़ी निहारें, और बेर बेर सभे अपन घूंघूट उघारें। कि आए जब गाड़ी तब मचा हुम्मी हुम्मा, आए जब गाड़ी तब मचा हुम्मी हुम्मा, मचा दौरी धूपा हुए हुल्ली हुल्ला। कि कौनो कौनो मेर सबै सबका घुसेरिन, कौनो कौनो मेर सबै सबका घुसेरिन, मझिला हेराई गई उनहू का हेरिन। कि मचा चिल्ल पों भवा हल्ला गुल्ला, दुल्हनियन के दबे जाए लल्ली और लल्ला। मचा चिल्ल पों भवा हुम्मी हुम्मा, कि मचा चिल्ल पों भवा हल्ला गुल्ला, दुल्हनियन के दबे जाए लल्ली और लल्ला। कोई के गोड़ दबे, कोई के सीना, और ठंडी के मौसम मा निकरे पसीना। कि वही भीड़ मा बूढ़ा तमाखू बनाइन, वही भीड़ मा बूढ़ा तमाखू बनाइन, ठोंक ठाक के वहका वे खाइन। कि वही भीड़ मा बूढ़ा तमाखू बनाइन और ठोंक ठाक के वहका वे खाइन। दुई तीन पीच भितरे दबाइन, थूके का नाही जगह तनिको पाइन। कि अब आवे हिचकी, आवे लाग हिचकी वहका वे रोकें, कहें खसको भैया ओए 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 कहें। कि आवे लाग हिचकी वहका वे रोकें, कहें खसको भैया ओए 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 कहें। कि उल्टी के डर से सबै कोई भागे, उल्टी के डर से सबै कोई भागे और जल्दी से बूढ़ा पहुँच गई आगे। कि कोई कहें बूढ़ा का दियो ढकेल, कोई कहें बूढ़ा का दियो ढकेल, उतर जाए खाले काटें पूरी भेल। और कोई कहें बूढ़ा के निकरत है परान, और सुन के सबके बतिया बूढ़ा हुए हैरान। कि पहुँच गई मेला लुटावन के दुलहिन, पहुँच गई मेला लुटावन के दुलहिन, कि बटुआ भुलाए आई जल्दी मा घरहिन। पहुँच गई मेला लुटावन के दुलहिन, और बटुआ भुलाए आई जल्दी मा घरहिन। इधर उधर ताके रहे हक्का बक्का, इधर उधर ताके रहे हक्का बक्का, भुलाए न भूले रस्ता के धक्का मुक्का। कि इधर उधर ताके रहे हक्का बक्का, भुलाए न भूले रस्ता के धक्का मुक्का। कि अब का करी हम, अब कहाँ जाई, निहोरन के दुलहिन, निहोरन के माई। अब का करी हम, अब कहाँ जाई, निहोरन के दुलहिन, निहोरन के माई। कि आगे आगे दुलहिन और पीछे लुटावन, आगे आगे दुलहिन और पीछे लुटावन, रस्ता मा मिल गए भैया भुलावन। कि पोंगे के दुलहिन करें खूब तमाशा, पोंगे के दुलहिन करें खूब तमाशा, पाँव धरें ऐसे कि फूटे ना बतासा। एह मेर पाँव धरें भैया कि बतासा न फूटे। कि पोंगे के दुलहिन करें खूब तमाशा, पाँव धरें ऐसे कि फूटे ना बतासा। और पोंगवा बेचारा लादे रहे गठरी, पोंगवा बेचारा लादे रहे गठरी, और पोंगे के दुलहिन भुलाई गई डगरी। पोंगे फेंक गठरी हेरै मेहरारू, पोंगे फेंक गठरी हेरै मेहरारू, वो मेला भर में नाचे नाचे जैसे दारू। मेला मा चारी ओर अनाउंस कराइन, तब जाइके पोंगे के दुलहिन मिल पाइन। अब भैया वही में दुई ठौरे सखी आवत ही। उनके कहानी सुनो कि गुलाबो सिताबो बचपन के सहेली, गुलाबो सिताबो बचपन के सहेली, भेटाई गई दोनों रहे किस्मत के झेली। कि दोनों जनी आपन आपन सुनावें और जोगी बाबा के उपलब्धि गिनावें। कि दोनों जनी आपन आपन सुनावें और जोगी बाबा के उपलब्धि गिनावें कि मर्दा हमार बहिनी खूब कमावे, 2-2 साल तक न सऊदी से आवे। कि मर्दा हमार बहिनी खूब कमावे, 2-2 साल न सऊदी से आवे, और हमरो मर्दा बहिनी खूब कमावे, ससुरु जी हमरे हवेली बनवावे। कि दोनों जनी रहे एक साधु के सताए और बैठ रहे आपन आपन नौकरी गंवाए। अब भैया खरीदारी कइके सबे घर का चलत हैं कि मुरहा लरिके सब गुब्बारा खरीदिन, मुरहा लरिके सब गुब्बारा खरीदिन और लुटावन के दुलहिन एक झोरा खरीदिन। कि गंगा जल भरे का एक डब्बा खरीदिन, काजू पिस्ता बादाम और छुहारा खरीदिन। कि भौजी आपन मुंदरी माला खरीदिन, लरिकवा का भोपुओ बाजा खरीदिन। कि भैया बेचारू खड़े दूरी ताकें, भैया बेचारू खड़े दूरी ताकें, जैसे दुकान देखें पहले नुआ भागें। बहुत बहुत धन्यवाद। तो ई कविता भैया आप लोगन का अच्छा लागे तो एका लाइक, सब्सक्राइब और दोस्तन मा शेयर जरूर किहो। बस अतने हम कहित है। धन्यवाद।